इनका घुंघटाहा के देखे ना हमार आँखिन फूटत है, हाँ नहीं तो बहुत ज्यादा बनी जात ही। अच्छा, आप सबका बतावे भुलाए गएन घुंघटाहा केका कहित, अपने देवरनियउ का। बड़ी होशियार बनत ही, जानत ही हम बड़ी होशियार ही, अगला पागल है, है नहीं तो। बिटिया हो आए हैं, जाड़े पाले में जनवरी में, बतावा कतनी जनवरी में ठंडी रही, 15 जनवरी का, 15 जनवरी से लइके अबहिन तक के हम इनके सौरी सांगा किहन, हैं? अब हम थक गएन। हम कहेन एक बात बतावा, अगर बेटउआ भा हो तो नंदियन का बोलाए लिहे होतू, अब बिटिया भा तो कोई का नाहीं बोलाऊ। तो एक काम करा, अब कुछ दिन अपना से उठ पड़ा, केतना दिन तक का तोह सौरी बैठी रहबू? अरे सवा महीना पार नाई किहेन हम, हाँ नहीं तो पूरे पूरे एक महीना होइ गए इनके हमें हगा सौची करत। बिटिया के टूका धोई, इनका खाब बनाए के देई, मर मसाला करी, इनके तेल मली, इनके बिटिया के बुकवा तेल मली, बूढ़ा बूढ़ा खा पानी, घर दुआर तमाम टहली होइ गया है। अब्बे आप सब यह कहिए कि जितना करती ना उतना गनाए दिए थी। का करी, अकेल जीव केतना बड़ा कइ लेई। हाँ, नहीं तो महीना भर के बिटिया होके उठे के ना चाही। हाँ, मान ला खबवा ना बनैबू, बूढ़ा सवा महीना के बाद खात ही। कौनो बात ना, खबवा ना बनइहे तो और टहलियत करे लायक बाटू। अब का बताई आप सबका, अब्बे कहि देब तो कहबू देवरान जेठान का है मसही है। हमार जब सौरी परत रही ना, तो घुंघटाहो नैहरे चली जात रही, कौनो न कौनो बहाना इनके नैहरे वालन के उछिंदी धइ लेती रही। कहूँ केहू, अरे इनके घर के मनई कोई नाई बीमार रहत रहा, तो ये अपने अड़ोस पड़ोस पट्टीदारी में कोई बीमार रहे तो देखे के मारा चली जात रही। सब याद आवत है। एक औरत सौरी में दीन दुख और गर्भावस्था में दीन दुख कबो नाई भुला सकत। कैसे भूल जाई हम? बूढ़ा कहती हो ऐसे नहीं जाए द्या, कई देबू तो कटी ना जाबू, जांगर न हटी जाए। आखिर इनके जंगरवा हटा जात रहा है, नहीं तो जात रहे कंडा लावे। सोचे तोरे सबसे अपने जीव के हाल ही कहि दी। जात है अपने माई के पहले फोन करब, हमार महतारी जो हमसे बतलइहैं तो हमहू चली जाबे नैहरे का, है नहीं तो। अब करें घुंघटाहा, बहुत दिन बैठे बैठे खाई खटिया पर। हेलो, हेलो अम्मा। हाँ बिटिया। अम्मा नमस्ते। ए, खुश रहा बिटिया, दूधो नहा पूतो फला, सुख शांति से जिए हमार बच्चा। कवन सुख शांति अम्मा, कवन सुख शांति? ये घुंघटाही के रहते हुए हम सुख शांति से ना रह सकित। आज महीनन होइगा हमका घिन्नी घिसत, कुल टहली हम करी थी। आठवां महीना लाग रहा, तब्बे से एक बीपी ऊपी हाई लो होए लाग रहा। तो डॉक्टर मना कइ दे रहे कि सुख शांति से रहा, ज्यादा हाय हाय ना करें। तब्बे से जानी ला बेड रेस्ट पर चली गए रही। महीना डेढ़ महीना ओहरी के, एक महीना यहरी, ढाई महीना होइगा। बहुत तबीयत खराब होन जात ही अम्मा, अब नाय कह पावत ही। अब घुंघटाही आपन लड़िका तक सोझे नाय उठावत कि ला मलिसे कैली, वह हमरे खत्तिर धरे रहत है। काहे बूढ़ा ना तोहरे तेल वेल मलती, बुकवा लगौती देवरनिया के बिटिया के तोहरे? ए बूढ़ा का मलिहैं, उनके हाथ कांपत है, लड़िकवा गिराए देइहैं। अब पहिले जस थोड़ो रह गई बूढ़ा, न जुआर जांगर उनके हइये नाई है, हाँ नहीं तो। अरे बहिनी, तो हइये है बुढ़ापा, आटे बुढ़ापा के शरीर या का करे। अब बहुत कई लई गई, अब इतनी उम्र के भए के बाद मनई के मूड़ी कांपत है, हाथ कांपत, कहाँ चला जाए मनई? अरे हम का कुछ कहत है जौन ये समझावत यह? हम ही कहत रहन अम्मा कि हम घरे चली आई। घरे का हो बहिनी, तोरे घरे सौरी परी है, अबे तोहार देवरान उठी ना, हैं? और तू चली अबू तो बूढ़ा बूढ़ा तोरे के कई के, देवरनिया के बिटिया तोरे का होए, देवरनिया का होए? होए जवन होए खोए, हम सबके ठेका लिखा है काम में। हाँ, नहीं तो हमार जब सौरिया परी रही, तब ये कितना घूमत रही, रोजे रोज नैहरे जात रही। अरे नाही बिटिया, अब उनके दादा बीमार रहे, परेशानी रही उनके नैहरे मा, तब वह गए रही ही। अब तोहरे हियाँ तो कोई बीमारो नाही है कि तू हार्ट बीमार कह के अउबू या देखे सुने खाए। अबहीं तोहार दूनो भौजाई नहीं है, ये यहाँ टहल करे भर कहियो नानक हम अकेली नहीं आई। अब फिर हम अकेले रही या दुकेले रही, तोहरे बूढ़ा के लगा तो केहू के होब जरूरी। जब तोहार देवरान अबहीं टहल बूत नाई करत, तो बच्ची हो, अबे तू ना आ सकतू। जब तोहार देवरानी उठ के खड़ी होइ जाए, तनी ओके बिटिया मजबूताइ जाए, तब तू अउबू। एकरे पहिले अउबू तो लोग का कहिहैं? काव कहिहैं काव? यह तो कहिहैं कि देवरनिया खैमस के मारा चली गई। अरे तब लोगन के मुँह में दही जमावा रहा, जब हमार गर्भावस्था रही या हमार सौरिया रहा है, तब कहाँ चला गए रहे सब कहवइये? सबके मुँह बंद रहा, सी उठा रहा कहूँ। है नहीं तो। अब अम्मा, हम तुमसे बहुत परेशान होइ चुकी यही। तू हमका दिन रात अकिल सिखावत, जैसे हम नासमझ होई। का बताई, जब से होश संभारेन, तब पढ़े का, लिखे का, तमाम बात मा समझावत रहू। फिर अब हियाँ आई तो घर मा बच्ची बनाए के चला, तू उनके ताय करा, ई करा, ऊ करा, तमाम बात बनावत हू। देखा बिटिया, जवन नीक बात या माई बाप वह बतावत है, खराब नाय। जवने से तू अपने घर मा सुखी रहा, वही बात तो बतावत है। अब हियाँ आउबू तो हुआँ तोहार बूढ़ा परेशान होइहैं, तोहार देवरानी परेशान होए, नान भर के बिटिया ओके है, जाड़ा के महीना आए, गर्मी मा रहत तो मनई जल्दी काम बूत से उठाए लेत है, सौरियाही देह और पानी वानी बचावे का परत है, नाई बच्चा बाद मा दर्द वर्द उठत है। तो जो तू एतरा कैलू तो 10 दिन और करा, 10 दिन बाद फगुनाटे चली आयो। ए अम्मा, सोझे सोझ मना कइ दा, उ हमार टेंशन आ, उ हमरे घर का हेडेक आ कि बूढ़ा परेशान होइहैं कि देवरानी। जैसे बूढ़ा और देवरानी हमरे सथवा किहे हैं ना, वही मेर हमहू करबे। हम तब्बो बहुत कइ देहन। देवरान तो हमार बेटवा भय के दूसरे दिन चली गए चिढ़ के कि इनके भगवान कैसे पूत दइ देहे हैं। नहीं तो इमा सब मा हम्मे अकिल ना बतावा करा, हम आवत ही तो आवत ही, बस अतरे जानी थी हम। चली आवा बहिनी, केहू रोके थोड़ो है, तोहार घर आ, जब मर्जी आवा जा, लेकिन तनिके पार कइ के अउतू तो ज्यादा अच्छी बात रही। हे अम्मा, अतरा अकिल ना सिखावा कर, हमरे उतनी अकिल है, ठीक है ना? चला ठीक है, रखत है फोन, संझा तक का उबे भौजी हरे से कह दू खाबा बनाए रही। यही हमार माई, हम्मे यस अकिल बताओ जैसे हम पागल गे गली होई। हैं नहीं तो। एक बात बताओ, जे हमरे जैसे सथवा के हो वैसे तो करबे ओकरे सथवा। हमका ये बचपन से अकिल सिखाए सिखाए मर गई। का सोचत यहाँ कि हम इनके कहा मान लेबे, ऐसे कैसे मान लेबे? आई कंडवा ले आई, यह बतलाए के मारा फोन लइके आएन चोरवाए के। बूढ़ा जान जाती कि फोन लइके कंडा लावे गए हैं, हमारा भद्दरा उतार के धइ देती। जाई जल्दी से कंडवा लइके चली जाई, बूढ़ा भुखानी खिचड़ी खावे हैं, खिचड़ी बनाए दी। ललका, ए ललका, ला चहिया बनी हो तो दइ दे। ले अम्मा चहिया। ए अम्मा, एक ठी बात कही, हम जाबे रहन नैहरे, हमरे अम्मा के तबीयत खराब रही ही, त अम्मा से आज बात भय रही, रोवत रही, कहीं बहिनी चली आवा, आईसीयू में भर्ती हैं। ए ललका, तोहार दिमाग खराब है, यह समय जाए लायक है, हैं? उनके नान भर के बिटिया है, हम जानती है हाथ गोड़ कांपत हालत है, कैसे करबे? केकरे भरोसे घर छोड़ के जाबे है? अरे घर दुआर देख के परिस्थिति जाए जात है छोड़ के, ऐसे नाहीं जावा जात है। फिर यह बोली थी तो कहा तू कि हमरे बदे नाहीं बोलतू, तोरे ना समझ में आवता घर के का स्थिति चलती है। घरा दुआरवा यहीं धरा रहे, अगर हमरे अम्मा का कुछ होइगा ना तो हम फिर ना मिल पाइबे। हमार जाब बहुत जरूरी है, ना जाबे तो हमार जीव अंदर अंदर कचोटे कि हम अपने माई के देखे ना आए गए, समझू? ये घर के टहल के काव है, ई टहल तो रोजे का है। और रही बात उनके बद बोले का, तो तू आज तक हमरे बद कभो बोलबो न भऊ। हाँ, नहीं तो फालतू वाली बात ना करा करा कि झगड़ा ठनी जाए। हाँ, जब हमेशा उन्हीं के सपोर्ट में बोलू तो का बोल दे कि हमरे सपोर्ट में बोलत हूँ? भगवान न करे समधिन का हमरे कुछ होए, लेकिन एक बात यह है कि हियाँ ऐसे छोड़ के जाबू तो केहू का भी कुछ हो सकत है। अब वह उठ के मजबूतानी ना है, वह ना टहल बूत पकड़ी, उनके टाँका वही ठीक ना है, भरहा पाकी आवा रहा, ऑपरेशन से बिटिया भया है, और तू नैहरे जाए का सोचती है। अरे ई कहा कि जाए के घंटा पहर देख के चली आवा, तो चला दिन भर के टहल हम केहू का बुलाए के कराए लेबे या कौनो मेर मर्जी के ढेर होर कइ देबे। अब तू जाबू तो 2-3 महीना से पहिले अउतू ना है। 1 घंटा बिना के जाए, 1 घंटा बिना नवे जाई तो अच्छा है का? हम कौनो दवाई दरमत इंजेक्शन ही जाए के लाग जाबे तो हम हमार ठिका जिहे जुरते चली आउब। जाबे कुछ दिन भौजी हरे के हाथ बटउबे और जब तक अम्मा का छुट्टी होई के ना अइहैं तब तक ऊ करबे, देखभाल करबे उनके। हाँ, नहीं तो ऐसे का करे का है? अरे अम्मा, याद करा, आज तुका उनके सौरिया देखात है, हमार नाय देखात रही। जब छोटका चली गई रही हम्मे छोड़ के, दोनों लड़कन के बेर ये चली गई ही नैहर, तब तू नाय बोलियो। छोटका कौनो नाचे गावे नाय गए रही कि भतीजे के मूड़न रहा या बियाह रहा नैहरे में, तब गए रही। एक बार गएन हैं, अम्मा खुद पठाई ही, हमार दादा सीरियस रहे, कोमा में रहे, तब गएन हैं। और दूसरे बेर हमार महतारी बीमार रही, हमार भौजाई अस्पताल में भर्ती रही, तब गएन हैं। तू नवे बोला तब अच्छा रहा, तू बोले लायक करम नाई किहे, तू जतरा किहे हा, वह पौबू अब। हम नाय बोलत रहन, जब तू हम्मे कहू तब बताएन कि हम बहुत बड़ी मजबूरी में गए रहन, अम्मा खुद पठाए रही हमका। यह तो दुई आँखी करत ही अम्मा कि तोहे पठाई दी, हमरे बेर कहत ही घर में टहल ही तुहे देखात नाय है, और फिर कहत ही कि तू कहत हो हम उनका सपोर्ट करी थी, और सपोर्ट करत हो तब तो कहे नहीं। हमरे जोर जांगर रहा, हमार हाथ नाई कांपत रहा है, तब हम कई लेत रहन, तब तुहू चली जातू, वहू चली जाती, तब वो घरा देखा करत रहन। अब हमरे नाई जोर जांगर रह गया है, तब के अब के परिस्थिति देखा तोरे घर के बदल गया है। तब ये नैहरे चली गई, हम तुका कौनो कमी हुए देने, तुका कीन करावा मिला, चाहे हम कई के दे, चाहे कई के देती। आज ई स्थिति है कि हम इनका एक गिलास पानी दे लायक नहीं, पानी पकड़ी थी तो गिलास गिर जात है। तो बतावा तू कि का वो करबू, जावा लायक है अब? अब तुमका हम कह दे चली जा तो के कह के दे, तब कहाँ से तुम्हें सपोर्ट कइ दी? हम तो जात ही, जवन होए तवन देखा जाए, है नहीं तो यह घर मा से कभो निकासी न होए पाए। वहर हमार महतारी परेशान ही, बीमार ही, हम जाई बेराम महतारी देखी। हियाँ सौरी सांगा पार करे कोई ठेका नाई लेहे ही हम, ठीक है ना? महीना भर होई गया, अब चले फिरे लायक होई गई। सुखलाइन के पतोहिया तो 15 रोज पर काम धाम शुरू कर दे रही, ओकर तो बड़ा ऑपरेशन भा रहा। जब तुहें जाए के है तो जाओ, के रोके है? जवन बात रही वोका कहि देन। जब अपने मनमानी चलावे के है तो चलावत जाओ, हमें नाई है। जवन होए तवन होए, ना होए तो केहू का बोलाइब और का करबे। हाँ, बोलाए ले कोई का। जवन गढ़वा रहा ओका पारे कइ देन, और छिमछिम है तो चाहे जे कइ दे। ठीक है, तू जा बहिनी, हियाँ तू मेहमान आई बाजी हा कि बूढ़ा खाई, कि देवरनिया खाइस, कि बिटिवा दूध पाइस, ओमा तू ना बाजी, तू जाओ। हाँ, हम तो जाबे करबे। ये अम्मा, अब कैसे होए? ये तो चली गई। अब कैसे का होए? तू अपने बड़कई नंद का फोन करा, वह अइहैं, अइहैं महीना 15 दिन रहिहैं, तब तक तू करे लायक हो जाबू। यस धोखेबाज तो इनका हम नाय जाने रहन। हाँ, नहीं तो। उ जौन तू चली गए रहू ना, वही के बदला निकारत यहाँ। और कौनो धोखेबाजी नाय ना। ई देवराना जेठाना में होत है। हमरो देवरानिया का करत रही ख्वाब। हेलो, दीदी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का हाल ही भौजी, बिटिवा का करथी? तू का करती है? अम्मा कहाँ है? अरे दीदी, बिटिवा सोवत ही, आज उनके पापा के छुट्टी रही, तो घमवा में पहुड़ा रहे, वनई के लगा पहुड़ाए देहन। हम अम्मा के लगा बैठी है खटिवा पा। का बढ़िया है दीदी, कुछ ना बढ़िया है। तोरे बड़की भौजी जात ही नैहरे, तैयार होत ही, कहत ही हमार अम्मा बीमार ही, अब घर का टहल कैसे होए? अब जनती नहीं हमार टाँका हद हद है, पाकि ग रहा, ना अबे तक पढ़ाई ग होत है। आय? वे पागल वागल तो ना होइ गए हैं बड़की भौजी? अरे तू जब काम धाम करे लगतू तब जाती, अतनी कौन इमरजेंसी फाट पड़ी उनके? पागल ना होइ गए हैं, वो बदला लेती हैं। जौन हम उनके बेटउआ भा रहा तो चली गए रहने, तो एकदम हमार महतारी बीमार रही तब अम्मा पठाई दिए रही, और एकदम हमार दादा बीमार रहे तो हम चली गए रहे। अब दीदी तब रहा त अम्मा के जुआर जांगर रहा, अम्मा कई लेत रही त अम्मा कहीं चली जा। अब वह बदला लेती हैं तो आज अम्मा के जंगरे नाई ने, अब के कई के दिए? अरे भौजी तू परेशान ना हो, हम चली अउबे। बिटिवा हमार अब करे धरे लायक होई गे बाटे। अब ओके अब छुट्टी परे वाली ही, बोर्ड के पेपर शुरू होए तो उ तो 11 में है, तो ओके छुट्टी हो जाए, ओके पेपर बाद में होए बोर्ड के बाद। और रही बात तोरे जीजो के ड्यूटी अब नगीचे होइ गया है, 11 बजे से होइ गया है, 11 से 5। तब वो देर से जइहें तो बिटिवा हमार बने खवाए दे, करे खवावे लायक तो है भैने होइ गया है। हाँ, हम आजे संझा तालुक आइ जाबे, तू परेशान ना हुआ। बहुत बहुत धन्यवाद दीदी, तोहार गोड़ धरी। चली आयु मोर दीदी, नाहीं हियाँ उपास हुए। हमसे भगवान कसम खाए के कही थी, नाहीं चला फिरा जात है, नाहीं हम कौनो मेर धीरे धीरे करित। अरे, एहमा धन्यवाद का कवन बात है बहिनी? अरे, हमार सबका तो फर्ज रहा, जब सौरी परी तब्बे आइत। तो अम्मा कहीं कवन सा बेटवा भा है जौन आवत जाबू, बिटिया के भय कौनो उछाव बधाव करबे न करबे। तो छोटकी बच्ची गए रही तो काजर लगाई आई रही, कौनो बात ही नहीं ना। हम आवत है 15-20 दिन, जब तक हमरे बिटिया के पेपर न शुरू होए तब तक हम रहबे करबे। और तोहार सब कुल कह देबे, जाए दा जात यहाँ तो फालतू न बीचे में बाझू, न लड़ाई झगड़ा किहो। अच्छा ठीक है दीदी, प्रणाम। काव कहीं बड़ी जनी? कहा थी आजे संझा तालुक जीजा के साथे चली आउबे। जीजा 11 बजे से जात है ड्यूटी, तो अगर ये सबेरे वाले में लइके अइहैं हमका तो ठीक है, ना जैसे ड्यूटी से अइहैं हम तैयार रहब, हमका छोड़ देइहैं, तब घरे फिर से जइहैं। आजे आइ जइहैं दीदी। काहे ना उदास रही? एक जनी तोहरे बहिनी है, लाख मना किहे, तब वो चली आवत ही जबरदस्ती। बूढ़ा बेचारा उनके हाथ गोड़ कांपत है, बूढ़ी ही, और देवरानी के उनके बिटिया भय बा। अब आज एक महीना के पूर भय, हाँ नहीं तो चली आवत यहाँ। सवा महीना तो सौरी नहीं रहत है, हाँ। अब यहाँ 8-10 दिन तो वैसे ना उठ पाए। अब वैसे ओका बेचारी बड़ी परेशानी हो, अगर के टाँका पाकि गा रहा, फिर से टाँका खोला गा, फिर से लगावा गा, चमड़ा बगल के उ सब खराब होइ गा रहा, बहुत दिक्कत झेले बाटे। अबहीं उठ बैठ ना पावत। लाख मना किहे कि बहिनी ना आवा, महीना 15 दिन और कइ द्या ओके, तनी मजबूत आ जाए, ओकरे बाद तू चली आओ। अब हियाँ आवत यहाँ, हियाँ यहाँ तमाम कलह मचइहैं। अब नाई नीक लागत। बिटिया बेटारो हो, बिटिया बेटारो केस रहा, आवत ही हियाँ राज करे। अब ठी पतोह हमार नीके नीके कुल चहल करत रहत है, बस ये आइ जात ही, वो बिदिक जात है, फिर वो तोहसे लड़ाई झगड़ा ठान देत है। का करी बतावा? ई तउ है, दीदी के आदत यह मामले में खराब ही, बुरा ना मानियो। काहे से कि हमरे शर्मिला नीके नीके टहल करत रहिहैं, दीदी टोका टाकी करत फिर वो चिढ़ जात है। वह बात यह है, दीदी बहुत नीक नाई करती है, नहीं तो न नैहरे में अच्छा संबंध राखै, न ससुरे में कब्भौ राखै। अरे हुआँ 10-15 दिन और कइ देतू, तो एक बार का तोहार अच्छी पोजीशन बन जात है घर मा, कि लोग कहते हैं, "चला नीक के सौरी सांगा पार कइ दी," लेकिन वहूँ से भागी आवत यहाँ। देवरानी के पर संताप चढ़ा है कि उनके देवरानी इनके सौरी में चली गई रही। अरे उ अके महतारी आईसीयू में भर्ती रही, और रही बात उनके दादा एकदम भर्ती रहे। अब बूढ़ा तब जवानी रही तो बूढ़ा पठइ दी। अब बूढ़ा कहाँ के जांगर लावें कि तुमका उनके बराबरी करावें, है नहीं तो न्याव न्याव होत है, चाहे आपन बिटिया होए चाहे पराए के। हम अपने पतोह के साथे ई बात ना अन्याय करी। माई, ए माई। आई गयो बिटिया, आवा बैठा। ए शर्मिली, देख तोहार नंदी आए हैं, पानी वानी ले आ। और माई, कहा हाल, कैसे बीतत है? भौजी ठीक ठाक राखत ही तुका? कुछ बोलत वालत ही तो नहीं? ठीक है ठाक ही, सब ठीक है। हमरे हियाँ कौनो दिक्कत ना ना। तोहार भौजी राइट टाइम रहत ही, सब काम धाम करत ही, करत खवावत ही, और का करें? ए बच्ची, अतनी बड़ी बैग लइके आया, का 4-6 महीना खातिर आया या हमरे ताईं कपड़ा लत्ता ले आया? सोचे हो हमार भइवा घर में उघारे बैठा रहत है तो। अरे नाही, सोचे ही 3 महीना तक का रहबे, ये लिए ढेर के साड़ी कपड़ा लइके आई, जौने बदल बदल खूब नीक के पहिरी। आ यस बताए ना रहे भैया, नहीं एक आध जोड़ी तोहरे खातिर ले आए, जो तोहरे कपड़ा लत्ता नाहीं रहा तो। नहीं, बेगवा बड़ा देखेन तो हम सोचेन हमरे खातिर भरे आवत हूँ। शर्मिला, लावा पानी दे, तोहरे नंदी आई हैं। दीदी नमस्ते। ए गोड़ धरबू कि लठ मारत हू दूर से? सास नंद के कैसे इज्जत कीन जात है, ई ना आवत अकिल में। नंद से गोड़ धरा जात है कि नंद से नमस्ते कीन जात है? कबो तोहरे बुद्धि आए कि ना आए? अरे दीदी, हथवा हमार मिचुका है, तो पूछा अम्मा से, मुड़ी उड़ी नाहीं पउते ढेर। हाँ, नहीं तो गरम पट्टी बाँधे ही कंधवा के लगा। का? तो घरा के टहलिया के करत हो जब तोहार हथवा कंधवा से मिचुका है तो? अए कै हथवा करी थी दीदी, जवन कै पाई थी, अम्मा करा थी, हम नाय करित। यह सैती डॉक्टर बताए है 2-3 महीना के समस्या है, झाड़ू पोछा न कै पउबे, बर्तन चौका न कै पइबे, बनाई देई थी कौनो मेर खड़े खड़े। ये रहत है तो उतार उतार देत है बटुई बटुई, ऐसे कौनो मेर मिल घस के चलत है। चला, अब समस्या दूर ही है। अब दीदी 2-3 महीना खत्तिर आए हैं, 2-3 महीना रहिहैं, तो दीदी करबे करिहैं, तू आराम करा। का? 2-3 महीना हम करबे? अरे ना ना, हम 2-3 महीना तुसे मजाक करत रहे भैया, हम 2-3 महीना का करे रहबे? ए बिटिया, तुहें अबे तो रहै के रहा, अबहीं कैसे तोहार प्लान चेंज होइगा? अबे तो कहत रहू बड़क के बैग भर के लाही, बदल बदल कपड़ा पहिरब। अब भौजाई तोहार नाई ठीक ही तो रहो, अब हुआँ तोहार बूढ़ा कौनो न कौनो इंतजाम कइ लेइहैं। अच्छा, हम पानी ले आई थी। पानी ना भौजी, खाब बना हुए तो दइ दा, वहू से हम रिस के मारा चलेन है, तो खाए के ना चलेन। अब रहता भर भुखान रहन, टाटा बैठी रहन, कहूँ चाट वाट बनत रहा देखी, ललचातिन रहन। जहाँ गई दाढ़ा रानी, वहीं परा पाथर पानी। हमरे करमवे में आग लागी, हियाँ पहुँचन तो यह हाल यह है। अम्मा का देखा, एक बार बता ना सकू अम्मा कि भौजी का कंधा मुचका है। हम बतावे के तुहें कोशिश बहुत किहन, लेकिन तू हमार सुनियो? तुका जय बार कहन कि बिटिया तू अपने घरे रहा, हुआँ ठीक है, हियाँ आऊ तरह तरह, अब कैसे कह दे? वहीं तोहार भौजी खड़ी रही, कैसे कह दे कि उनके कंधा मिचुका है, केउ करैया ना बा? अब आए हैं तो करा। तुहें तो पता है अम्मा कि हम हुआँ से काम चोरी कइ के आएन, हियाँ हम कुली ना कइ सकित। और अगर एको गिलास पानी लइके पिए के परा तो हम हियाँ ना रहबे। अब दीदी, जब तक उ ठिकाए ना तब तक तो तुहें करइन के परे, जब ठीक होइ जाए तो खुदे करे। ललका, कुछ दिमाग लगावा, नहीं तो तू रगड़ उठबू हियाँ। हुआँ से ज्यादा टहलिया, हियाँ तो भैया 6 बजे जात हैं ऑफिस, दाल चाउर रोटी सब्जी कुल लंच में लइके जात हैं, 4 बजे उठे गुजारा नाई ना। रुका, थोड़ा दिमाग कोनो लगे, लाओ चटकीला के फोन करी, पूछी हुआँ का इंतजाम किही बूढ़ा। हेलो बहनी चटकीला, का हाल है? आए हमरो घर वरो कोरिया गए रहू, केहू कुछ कहत रहे का? हाँ भौजी, गए रहन हैं, तोहर बड़की नंदी आए हैं। हाँ, 1 महीना तक का रहिहैं, कहत रही कि भौजी अब जब तक ठिकाए न जइहें छोटकी हमरे, तब तक जाब ना। और इनके मालिश वालिश करबे, और बिटिया का देखबे, अम्मा का देखबे, अब कुल टहल हम कई के पार कई के तब जाबे। केहू बतावत रहा कि मिली रहू तू हमरे नंद से। आए नाय भौजी, उनके साथे बैठ के खाब खाए के आएन हैं। आई ही जुरते अपने घर से पूड़ी सब्जी और हलवा लइके आए रही, और घरे तोहार बूढ़ा दाल चाउर बनाए रही। फिर अंगना में बैठ के खात रही, हम पहुँचेन तो हमहू का अपन पूड़ी सब्जी और दाल चाउर कुल खवाई ही। हाँ, नहीं तो का कहत रही कि अबे रहिहैं कुछ दिन हियाँ। अरे वह ना कहत रही कि हमार बिटिया अब करे लायक होइ गया है, बिटिया हमार 11 में है तो ओके बोर्ड पेपर की वजह से छुट्टी चलती है, वही 12 वाले के पेपर होइ जाए, 10वें वाले के तब ओके होए, तो अबही महीनन छुट्टी रहे तो हम तब तक रहबे भौजी के पार कई के तब जाबे। अब बिटिया हमार बनाए खवाए लेत, इनके पापा के ड्यूटी नगीचे होइ गए है, तो 11 बजे तक का जाबे करत हैं, खाए पी के जइहें, लंच वंच का झंझट नाई है, और कई लेबे हम। अच्छा बहिनी, रखा तू तो। मने नंदियऊ का देखा, बूढ़ा तो बूढ़ा, नंदियऊ भी हमरे वही मेर यहाँ। हमार सौरी रही तो इनके लड़िकन के बोर्ड के पेपर रहा, और छोटकाओ के परी है तो उनके लड़िकन के बोर्ड के पेपर नाई है। आई यहाँ महीना भर सौरी पार कई के जइहें। अरे वही छोटकी के लिए धसी मरी जाती हैं दोनों जनी। हमहू तो देखब कि कैसे रहत ही, इनका बिना ताना मारे हम ना रहबे। जहाँ गई दाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। हियाँ आएन तो हियाँ देखत ही भौजी चटानी है, हियाँ करी। आ हुआँ अब्बे रही तो हुआँ हम करी, तब ना आई कि आवे सौरी पार कराए दे, कम से कम रोटिये पनिया हमरे जिम्मे रहे। है नहीं तो तब एक्को जनी न देखाए परी जब ठंडी घनी रही। अब आई यहाँ नाम कमाए, हम जात ही अपने घर का, देखी थे कैसे रहत ही, ऐसी चाल चलब ना कि दोनों जनी मा जब तक लड़ाई कई के न पठई देब, तब तक इनका हमरे चैन नहीं है। देखी थी कैसे उनके होइ जात ही है। हाँ, नहीं तो हमरो नाव ललका ना है। का कौनो बात होइ गई बच्ची? कौनो बात ना भवा, हम जात ही अपने घर का। हाँ, नहीं तो हमरे नंदियऊ का देखा, तब ना आई सौरी पार करे। अब जैसे हम मेहरी आइन, जुरते चली आई, हमरे पर संताप खाए जाता है। हियाँ हमरे भौजाई चटाई के बैठी हैं, जैसे सुनी दीदी आवत ही, हुआँ जुरते नंदियऊ आई गई। अब्बे चलत इनका इतना ताना देब ना कि अपने रोए के भाग जइहें। जाइत है हम, फिर अउबे। दीदी चला खाए ल्या, खबो निकारे ही। दीदी गई अपने घर का, दीदी हियाँ नाई है। सही भा चली गई, पतो हमार टहली न कइ पउते, ये रगाही करती, चिल्लाती बिना मतलब के, भले गई। ए अम्मा, खाए लेहे होती तब गए होती, रोके के रहा। आ जइहें अपने घर का खइहें, कौन लाख कोस है, अब 15 मिनट में पहुँचत ही। ए भौजी, और कुछ लाई? खाए लू पेट भर के। ला तनिका चार चिम्मच घियना और डाल दा, और दुलहिन का दहीवा और दई द्या। हाँ, नहीं तो अब खाए पिए जइहें तब्बे शरीर संभरे। हाँ, अब बिना खाए पिए शरीर उखड़ जात है लड़का बच्चा के ताए। ला बच्ची, घियना और डाल दे दलिया में। ना, ना सासू अम्मा, हमें ना चाहिए और घियना। इतना स्वादिष्ट खाना बनावत ही हमार नंदी कि का बताई। हम तो ई सोची थी कि हथवा में जादू आदू है का दीदी तोहरे, कितना सुन्नर खाब बनाए हा। हाँ, नहीं तो ई जान ला कि तीन वीन महीना लगभग होइगा हम रसोइया में नाय बनाएन, ढाई वाई महीना, तो हमार पेट नाय भरा, ऐसे खराब खुद्दन खाती रहने, लाते का लतियावा जान ला। अब दीदी आई तो हम आज पेट भर के खाएन, इतना निक खाब है कि ये मन कहता थरीवा फोड़ के खाए जाई। अच्छा भत्तर काटो, हाँ, पहले सुनि ली अड़वा से कुली तब बताई तोहार सबके। ऐसा है ना भौजी कि मन तो लागत ना है खाबे पानी मा, दिन भर मोबाइल हाथ मा रहत है, तो का मन लगावे बड़की भौजी? दिन भर रील बनावे में बाझी रहत ही, काम में मन लागत ना है। यह रोहर कई के कौनो मेर खौर भौर दई दी, और हम जब तक खाब बनाई तब तक खाबे बनाई थी। अम्मा से नहीं तो पूछ ला कि जब तक घरे रहन घर दुआर चमकत रहा, खाब पानी टाइम पर, कपड़ा लत्ता सब। तोरे घरे खान ना रहा कि चौकी बर्तन गन्हात है। हाँ, भत्तर काटो, आज तोहे भगाई हम। ऐ पूछा ना दीदी, का बताई, जवन न कहे तवन कहि दिए। हाँ, नहीं तो कहि दे तो पावे का न का, बड़ी गंदी जबान ही जेठान जी के। अम्मा से पूछा का का करम कई जात ही, का बोल जात ही। तू बोला, तू तो पूछ झगड़ा है ना। अब बहिनी आई गई है। नहीं, मरे गए रहन, लौट कैसे आयन, है ना? ए भौजी, ई सब का बोलत या? आ गया, चला खा, खा पानी बनाए दे, चलो खा। कहा दीदी, ई बतावा, इतने दिना तो तू ना झांकी चलियो, हमरे एक घंटा डोलत तुरंत आई गयो, फैलाहरा देखत रहू का? हमरे रहे तोहरे से किस्तैया रहत है का? अरे उ भौजी फोन किही ना कि आप चली गई नैहरे, तो हम कहे कि लाओ चली जाई, अम्मा के हथवा कांपत है, अब भौजी का टकवा को अबे ठीक नहीं भा है ऑपरेशनवा के, तो हम कहे जाई दो चार दिन हम ही निमाही आई। हाँ, ओए भौजी यही, उनके ताए बड़ी हमदर्दी रही ही, उनके सौरी सांगा मा फोन कई दी तो दौरी चली आयु। आ हम ना आए रहन तोहार भौजैया, दो दो बार तोहार भैया आने गए तो बहाना मार दियो, हमरे बिटिया के पेपर है, हमार बेटवा इलाहाबाद जात है, हेन तेन, तब तो ना झांकी चलू। हैं, यह है, बूढ़ा उनका सपोर्ट करे, तू उनका सपोर्ट करा। ऐ, ई का कहती है भौजी? हम तो सबका एक बराबर मानी थी, बहन बिटिया का काम है कि एक बराबर माने। सपोर्ट के लायक जबनिया होए के चाही। मानी ला बहन बिटिया होई के आइन गई, तो औते मान यस तोका बजिंदा खान लड़े के ना चाही। ए घुंघटाई, तै चुप रहे, चुप। ना हमसे बुरा कोई होए ना, एक बात बताई देत ही। झोंटवा उखाड़ के मारब वही तोका हम, समझू? हाँ, नहीं तो जौन तोहर मामला ना रहा, तो हम का कूदी रहत हो? बड़ी भय यहाँ सास नंद वाली, है नहीं सबका अपनियाई ले यहाँ। ये मिनिन मिनिन कइ के सबका छोड़ि लिही। हाँ, नहीं तो। आ ये मोटका भैंसियऊ, नंदियऊ हमार, हथियऊ, जैसे चली गई, तैसे चली आई। ओकरे पहिले इनके ना छुट्टी रही एक्कौ दिन का। ए माई, देखा भौजी, हमका कैसे कहतिया, मोटकई भैंसियऊ, हथियऊ, ये हमका कमाए खवावत ही। हम अब एक मिनट हियाँ ना रहबे, हाँ। ए भतार काटो के बिटिया, आपन जबानी अंडर कइ लिहो, समझ मा आई कि नाहीं आई? हैं, नहीं तो हमरे बिटिया के फालतू बोले के जरूरत ही नाहीं ना। तू बिटिया कहूँ ना जा, तू आराम से रहा। त अपने बिटिया के ना काहे समझाऊ तू, हैं? काहे ना समझाऊ तू कि दुई भौजाई में दुई आँखी करत ही जवन? हैं, नहीं तो हम रहन तो इनके आवत की आफत ही आए रही, हमरे जाते इनके कैसे छुट्टी होइ गए। दीदी, तू कहूँ ना जायु, जब सास ननद का अपमान करिहे, अपने भोगिहे। यह जबान चली रही है, ननद का ये हाथी भैंस बनावत ही। हाँ, मिरकुटाही, घुंघटाही, तै बड़ा अच्छा करत है, सास ननद से सेवा करवावत है आपन। हम तो बोल रहे हैं तो हम बड़ी खराब होइ गएन। हाँ, नहीं तो जे हमरे रहे पे ना रहे, उ हमरे नाव रहे पे ना रहे। हाँ, बड़ी इज्जतदार हुए, चली जाए यहाँ से, जब आन के लइबे तब अइहें। ए अम्मा, अब हम एक मिनट हियाँ ना रुकब, हम बहुत अपमान सहि लेन, अब हम जाई थी। आवे दे इनके भतार का, तब बताई जवन ये बहुत बादर राना भया ना, इनका हम कुटवाएन तो कहिए, या तो इनका बाँट के अलग करब। आज हमार बिटिया अगर दुखी होए के चली गए तो। बाँटिन दे अम्मा, कम से कम बहिन बिटिया आई है, हमरे हियाँ तो रहिए। घुंघटाहा तू बोलियो ना, ना लतियाऊ तू का चढ़ के अब्बा। जाइत है अम्मा, हमरे वजह से घर में संग्राम होए, हमें बर्दाश्त नाहीं ना। केहू का कुछ ना, केहू ना बाँटियो। बादी मा उबे मोर अम्मा तोरे हाथ जोड़ी थी, हम ये कलेश में ना रह सकित, हम बहुत सुख से अपने घरे आई अम्मा, हम बहाई ना आई, हम जात ही अम्मा। तू का बताउब हम, तू चिंता ना करा, आज आवे दा तोहरे मर्दे का, तब बताउब मार बिटिया रुआई के चली गए, बताउब तोहे हम। फूंका परा जाए, बैग मुड़े धरे धरे लड़ेन मुड़वा पिराए लाग। आप लोग बतावें, हम रहेन कई चक्कर फोन केन दीदी चली आवा, ना आई, अकेले आई गई इनके घर, है ना? तो बतावा हम का कह सकी थी इनका, ठीक केहन कि नाई केहन भगाए के, गलत केहन कि सही, कमेंट मा बतावत जाइए।